हो देखा दादा, ई चिथरू बाबा के का बोए हैं, बैठाए हैं, मार फरा है, लदा है, घुमची लाग है दादा ई। चली देखी त गूलर लागत है लमवा से। अच्छा चली देखी का हुआ। आ गूलर होई तो आज सब्जी बनाई यही के बढ़िया टेस्टी रहे, चटर पटर और खाए में मजा आ जाई। एक जून सब्जियो मिल गए। आई, ई तो ददई अउरा हुआ हो लियो। चलो ठीक है, अउरवै नीक हुआ था हो। हो देखो, मने अउरा लइके जाब, अपन मुरब्बा बनाइब और अचार बनाइब और पीस डारब, पीस के बारे में छुआपब। अरे ओकर रसा लगाए, सब कहा सिन बरवा बड़ा मजबूत हुआ था, करिया करिया हुआ था, बड़ा बड़ा। ऐसा इतिया तो हमार कुल बरवे झरा जात है। राम धे जीव कचाई गए। एक से एक तेल लगाए दकाओ कि ऐसा फियर हुआ दकान और कवन तेल हुआ, लौकी का, बादामे का, और दकाओ तमाम मेर तेल जौन बताई तौने लगायन। अब यह अउरा पीसब, यही का रस लगाइब। और जौन करिया करिया मोट मोट बार होई। और लई जाब जब कहूँ ललकी दखिनहिया देखी तो पुछिया जरूर, ऐसे अच्छा वन्हनो बलवाई ली। जल गया है मोबाइल में, पता नाई काहे आवाजिया नाई आवत है। हैंड फ्री कैले तब बोली, हलियो, हलियो। हाँ, ललका। अरे यार, तू उनके दौरान बोला, चाहे जेठान बोला, हमसे नाई मतलब है। और ललका के दिया हुआ तो फोन ललका के दे दियो। अरे हम बड़की जिज्जी बोली था, और क्या बोली था? थोड़ा मन से काम है, तनी फोनवा दियो तो गोहराई का। हाँ, हलियो, ललका, का करे से बहिनी, कहाँ बाटू दादा? हे, यही चिथरू बाबा के खेतम चली आओ तू थोड़ी देर के लिए, तो एक ठो काम रहा। आ जाओ जिज्जी, मने तो चिथरू बाबा का करे? खेतम में गा है, कवन काम तू है ऐसा आई गए? ठीक है, अच्छा देखी तो समय में निकाल के अपन आई थे। अब भला भाई तोहरे के फोनवा उठाए रहा हो, अब अल्लाह का कहिए, अब नहीं कुछ कहत बना तो अब कहब तनी से पर जाबू, अच्छा कोनो बात नहीं है। अरे काव कहत रही बताइबू, हमहू जानी काव कहत रही। अब जो बताए थे तो झगड़ा करिए वही दोनों जनी, अब अइबो ना करिए, ऐसे नहीं बताइबे ना करी। अरे नाही कुछो नहीं कहत रही, कहीं हमार जिज्जी उहे कुछो करत ही आई और कुछो नहीं कहत रही। अच्छा ठीक है जिज्जी, तब रखो फोनवा आई था यार, तो दखिनहा बलाई लिया। अरे बलाई आऊ, रहू बलाई आऊ। राम रे राह ताकत ताकत मुँह झुराई गा हमार। यही तब से खड़ी है, का जनी का दूना मिली करत ही कि आपन नाई आई। ये बड़की जिज्जी मने का करे बलाई हो दादा? आई मुँहा लटकाए हो बलाई का कवन बात है? कौनो गवन कौनो बात सुनी हो का ददई? यहाँ खेतहरिया में बलाई हो, यहाँ पेड़ के तरे कि गाँव फैले न पावे। हाँ बड़की जिज्जी मने ई का बात है, काहे मुँहा लटकाए हो? केहू बारे में बतुआवे हो का? अरे नाही बहिनी, अरे ऊपरा ताकत जाओ, अब देखियो तोहरा सबका जीव आनंद हो जाई। तू ऊपरा ताक के यही से मुँहा लटकाए हो, हमरे सबसे कहा तू जीव आनंद हो जाई। अरे मने हम कब से राह निहारी था, मने हमार तनी का कहा थी, ओकर ग्यारह मना कि आई है कि ना आई है, यही से तो तनी मुँहा लटक गया। अच्छा ठीक है। आ हिरिया मोरी मैया हो, ये ददई हो, ये देख फराई, ये मेर फरा है कि पतिया ना यक्का लौकात है। अरे सही ना कहा ललका जिज्जी, अरे ये तो मुरब्बा बनावे लायक है, मुरब्बा। अरे वही ताई तो बलायन है, वही के ताई बलायन है। तूर लियो चलो झट्ट से, आ लइका चला जा, बढ़िया मुरब्बा बनावा जाई और बारे में छुअप का धरा जाई, जानी। खोल लियो, हियाँ खाए के नाई मिलत है, जिज्जी का तो बरवे पीछा रहा है। आ जाओ जिज्जी, मने इतना बार है तोहरे, इतना जूड़ा बाना थी ददई, अब कितना बार का करबो? अरे नाही बहिनी, सैतिया बड़ा बरवा झरत है। आ हमरा झिनकू बप्पा के ना बरवा बहुत नीक लागत है हमार वाला, यही नाते हम सोचे झरा है ना। अरे हुआ देखो दादा, मने जिंदगी भर बरवा वैसा रही। अरे यका लगाए करिया करिया हुआ था बरवा जानी, हाली बुढ़ावा ना जाई, ना एको बरवा एको उज्जर होई। ये नहीं लियो, मने यका लगाए बरवा ना उज्जर हुआ तो एक एक से डाई वाई दुनिया भर जौन चला है का कर मनई लगावे, इहे ना लगावे। हे जिज्जी, तब तूर लियो ना, चिथरू बाबा आइ जइहैं, तब जानत हो तूर ऊर ना मिली। हे दखिनहा, ई फेडरा निहाय का फुफुआत मने पिछावा से हो? मने डरुआवत हो का? आ जाओ जिज्जी, मने हम चुप मारे खड़ी हई, यन्हा डरुआई था। आ जाओ बयार बयार है तू हो बाटियो, हम तो नाई सुनन है। अरे नाही जिज्जी, कुछु तो फुफुआत है दादा। ये कहूँ निचवा जो ताको दादा, कहूँ बैठा तो नाही है। अरे नाही जिज्जी, कहूँ तो नाही देखात है। हे बहिनी, हमहू नाही कहूँ देखित है, ना आरी ना बगली ना कहूँ। अरे हमार जिज्जी, अरे दादा हो, अरे दादा हो, ऊपरा ताको दादा, ऊपरा बैठा है लपियटे। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, ई तो जौन भयंकर है। अरे राम हो, अरे दादा, आज ना छोड़ी, आज ना छोड़ी केहू का। अरे बड़की जिज्जी, ई तो जौन पुरायट है। अरे राम हो, ई तो जान जान परत है औरवा रखावत है ददई। हे जिज्जी, चलो भाग के, चलो भाग के। अरे हमार बड़की जिज्जी, ई तो जोरे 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 फुफुआत है दादा। अरे बड़की जिज्जी, ई तो तला तोहरे अलंगिया दौरा आवत है। अरे बड़की जिज्जी, भागो। अरे हो लियो दादा, ई तो बड़की जिज्जी गिर परी। अब तो इन्हें काट लेई, काट लेई अब। अरे हे ललका, अरे हे दखिना, रुको दादा, रुको। अरे हमहू गिर रहा, चलो दादाई। हे ललका जिज्जी, चलो भाग का दादा, और भुई ढोले से ढोला ढोला टइबा करिहैं आपन। भागो, दौरी नहीं पावत ही, आपन गिर परी हैं। हे जिज्जी, चलो नहीं, आज बचई नहीं है। हाँ दखिना, सही कहा तू, चलो, चलो जल्दी से चलो। अरे ददई हो, अरे अम्मा दोनों मिली छोड़ दी ददई, देखो कस भागल ही। अरे दखिना, ललका, हमहू लिए चलो। अरे ललका जिज्जी, चलो, चलो दादा, आपन जीव बची तो सब कुछ बची। अब हुआँ टेकाव बचबू तो लपेट लिहैं भोलेनाथ बाबा, चलो भाग कर। हाँ, सही कहा तू दखिना, सही कहा थी। अरे ददई हो, भाई झिन झिन लड़के बच्चे बच्चे बाटे, और चलो भाग कर चली, यही बड़की जिज्जी आवा करिहैं मजे मजे आपन। अरे रमवा हो, छोड़ के भाग ली ददई, आज हम्मा तो ना छोड़िहैं, ना छोड़िहैं। अरे ददई है, ये तो सुसुआई थे तो ऊपरन चढ़ाई आवत, अब का करी? अरे हे भोलेनाथ, हे भोलेनाथ दादा, हाथ जोड़ी था दादा, अब ना आइब तोहरन तूरा औरा, अब ना आइब। दादा, हम्मे ना काटे हो, हम्मे ना काटे हो। अब का करी? हनुमान चालीसा पढ़ी का? अरे हनुमान चालीसा का पढ़ी ददई? कौन भूत थोड़ी हुए। अरे हे भोलेनाथ बाबा, लाओ तोहर गोड़वा कहा धइले। चला जाओ दादा, चला जाओ, अब ना तूरब, अब ना तूरब तोहरे मइका औरा, अब जाई थई लागे हम घरे भाग कर। चला जाओ भोलेनाथ बाबा। हाँ, जात तो हई, जात तो हई। चला जाओ, चला जाओ, अब ना नुकसान करब तोहरे मइका, कब्बो ना जिंदगी में ना आइब तोहरे मइका औरा तूरा दादा। बरवा हमार कुल उज्जर हो जाए, उ कबूल है, लेकिन तोहरे मइका औरा ना तूरब हम। जय हो भोलेनाथ बाबा, जय हो भोलेनाथ बाबा। आई रे मोरी मैया हो, इहे हुआ देखो अब जीव मा जीव आए दादा, ई तो कहो काटी न नाई, नाव लई लिहन दादा ई हो, इहे हुआ दूनो मिले कैसे छोड़ छोड़ भाग दे गई हैं। चलो रह जाओ घरे, बताई तो तोहरे दोनों जनी का। हमरे तो बड़ी गुस्सा लाग है, बड़ी गुस्सा लाग है। माने तूरे के भत्त दोनों जन का बलायन है और हमार मरे के वक्त आई गया तो दोनों जनी भाग ली हो, देखो। अब चली से ददई तूरब ना औरा, अब ना तूरब ददई, हमार चाहे बरवा कुल उज्जर हो जाए, चाहे टकली हो जाए, लेकिन अब औरा हम ना तूरब। तो हाँ भैया बाबू बहिनी लोग, चली हमहू अपने घरे अब। तो हाँ भैया बाबू बहिनी, वीडियो यहीं तक रहा। वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। मिला जाई अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे जय माता दी।